बड़ा मीठ आम हो। हल्दी हल्दी खा ली, नहीं आ जाई सुखवा तो हमका चिल्लाबो करी। आइ तो देखो, यो कौन आए हमरे बगिया में यहाँ घुसा हुआ? कौन आए रे? आइ देखो, आइ देखो, उतर जल्दी। कौन आए मेरे पेड़ पे चढ़ा? आई हो दादा, आई रो मेरी मैया रे मैया, लागत सुखवा आ गवा, जल्दी भागो हियाँ से उतर के। मोटका भौजी तुम, अरे तुम हियाँ का करतू है? और हियाँ हमारी अमिया चुरावे आयो? बनवारी भैया वहाँ पूरे गाँव में तुमका ढूंढत हैं, हियाँ का कर रही हो बैठी? सुखे भैया डांटेव ना, तुम्हारी अमिया नहीं चुराएन, पेड़े पर खाइत रहेन खाली बैठ के। वैसे भौजी पेट होएगा कि तुम्हारा बरेली कोट रोज चुरा चुरा ले जातू, बतौती खाली खाइत रहेन बैठी के। अमिया मजेदार यार तेरी बगिया में रे, अमिया मजेदार यार तेरी बगिया में। तेरी बगिया में यार अमिया बहुत हैं, तेरी बगिया में यार अमिया बहुत हैं। रेगुलर मजेदार यार तेरी बगिया में, रेगुलर मजेदार यार तेरी बगिया में रे, अमिया मजेदार यार तेरी बगिया में। देखो कैसे सुखे के इम्प्रेस करेन गाय के, सुखे माँ गलम गल होइगे। तेरी बगिया में यार कैथा बहुत हैं, तेरी बगिया में यार कैथा बहुत हैं। रे इमली मजेदार यार तेरी बगिया में, रे इमली मजेदार यार तेरी बगिया में, रे अमिया मजेदार यार तेरी बगिया में। आहा, मजा आ गवा भौजी। जत्ती अमिया लिए को, जत्ती अमिया लइ लियो। गाना बहुत बढ़िया है भौजी, लइ लियो, लइ लियो। बुआरा ले आओ तू, ओमे टूर के भर ले तू। देखियो, देखियो भैया बहिनी, अरे कहाँ एको अमिया नहीं दिया रहा, कहाँ बुआरा भर के कहाँ लइ लियो। हेलो, हाँ, हाँ बनवारी भैया, बोलो। अरे यार, हम कहित रहेन यार, पूरे गांव में ढूंढी डारा, भौजी तो तुम्हारी नहीं मिली, कहूँ देखे हो भौजी का? तुम हियाँ हमारी बगिया में चले आओ, तुमका भौजी हियाँ मिल जइहैं। अच्छा, तो मोटकनी हुआँ है, चलो आ रहेन अबहिन देखो। मोटकना का हई जा है, हम पूरे गांव में यहाँ इधर उधर, इधर उधर ढूंढित है कि कहाँ चली गए, कहाँ चली गए। यह हियाँ सुखे के बगिया रखावत है बैठ, हियाँ का करतू, हैं? हम कहन ना तुमसे गेहूँ बना दियो, तनी बहिनी के हियाँ जाइयो, गुड़िया दे आई जाए, त्योहार नंगचियान, तो तुम उलर के हियाँ बैठी हुआ है, हैं? बनवारी भैया, ई हमार बगिया नहीं रखावे आई रहे, ई हमारी अमिया चुरावे आई रहे। गेहूं वेहूं हम ना बनउबे, जाने कि नाही। और जौन है कि जाओ अपने आप गेहूं बनाओ, पछवारो और जाओ दया जो त्योहारे। जब तुम हमारी बात नहीं सुनतू तो हम तुम्हारी बात कैसे सुन लेई? एक बात बताओ सुखे, ई कहती हैं कि चटकीला लटकन लिहिन, यानी झुमका। अब इनका हम लटकन लई, 10-20 हजार नहीं, 50 हजार के, कुल 50 हजार के। अब बताओ, ई जिद पकड़ के बैठी गई हैं, ना घर का काम करती हैं कौनो, और ना तो हमका पंचन का रोटी ठीक से बनाए के दे रही हैं। अब बताओ, रुपया 2 रुपया वाली बात थोड़े, पचासन हजार के बात है भैया। अब इनका तुमहिन समझाओ अपनी भौजी का। देखो भौजी, अब तुम्हार पति पत्नीन के बीच का मामला है भौजी, अब हम का वहिमा कही, मगर अतना जरूर कहित है कि देखो, जौन बनवारी भैया कहत वह सही है, उन्हों को घर गिरस्ती चलावे के परत है। रुपया 2 रुपया वाली चीज ना है कि तुमका अबहिन लई दिए पचासन हजार के सामान। आ चटकीला के बात अलग है, उनके मनसवा कमात है, विदेश में यहाँ रहत है, तो उनके बात अलग, उनके छोड़ो बात। हमें बनवारी भैया का यहाँ परेशान न करो, जाओ चुप्पे घर में काम धंधा करो जाए भौजी। और काहे लिए जौन है बिना मतलब का यहाँ गुस्सानी हियाँ बैठी हो, उन्हों उनका मूड खराब करतू, अपनो मूड खराब करतू। सुखे, ये हमार दुइ जन के बीच के लड़ाई है, तुम एमा ना परो तो अच्छा ही होई। चली तो भैया, अब तुमहिन दुइ जने बात करो, मामला सुलझाओ। और हाँ, हमरी अमिया न चुरावत जाए, हम चलित है। कहाँ चले तुम ऐसी मुसीबत में यहाँ हमका छोड़ के भाग रहे हो सुखे? तुमका तऊ साथ दिए के चाहिए अपने यार दोस्त का, तो तुम भागे जा रहे हो, हैं? यही तन के दोस्त होत है। अब हम का बताई यार, भौजी अपनी आई तो महू अपनी आई हो, ना हम तुमका ज्यादा कुछ कह सकित, ना भौजी कही। हाँ, भौजी की बात सही है भाई कि कबो कबो तो भाई डिमांड मेहरियन की पूरी कराइन का चाहिए, साल के 12 मास काम धंधन लागी रहती हैं, तो उन्हों उनके डिमांड भाई पूरी करे के चाहिए कबो न कबो। जाओ, कौनो बात नहीं, 50,000 के तो बात है यार, दइ दियो, कौनो बात नहीं ना। 50,000 के बात है? 50,000 तुमका हींगा ही, तो तुमका 50,000 माने कुछ आवे ना करे। एक काम कर सुखवा, तो हमका पैसा दे दे 50,000, अगले महीना हम तोहका लौटा देब, दे। अब भैया हमन निखरित, अब तुम पंचे जानो, तुम्हारा काम जाने। का बनायो घर में? रोटी ओटी नहीं बनायो का? ना हम बनाएन, ना हम बनौबे और ना हम खाबे। हम प्रण करेन, जब तक हमका लटकन न दिलइहो, झुमका न दिलइहो, जब तक हम न जाब घरे, न खाब, न कुछ करब। अच्छा ठीक है, ना खाइस ना करिस, चल घर तो चल। यहाँ सुखवा के बगिया में का करत? नहीं वह कही कि हमारी अमिया सारी चुरा लीन, चल घर।